अरे कलुआ, कल हियाँ काहे बमका रहे रे? हाँ, ऐसे थोड़ी होता, माई बाप के ऊपर बमका जाता, हाँ? बड़के पप्पा चुप्पे रहो, आगी में घिउ तो डाले जिन, नहीं अच्छा होई ना। अब हम का कीन, हमरे ऊपर गरमान जाते हैं। खाली यह तो पूछा कल काहे भड़का रहे हो, हाँ? अपने माई बाप से ऐसे लड़ा जाता? काहे न लड़ी? 5 साल पहले जवन लड़की कहत रही, "कल्लू, जियब न तोहरे बिन", दुई लड़का के महतारी होइ गए बिना हमरे बिन। ते एहमे तोहरे माई बाप का का कसूर? कसूर बा, बहुत बड़ा कसूर बा, ओहमे तोहू शामिल हा। अरे यार, खुल के बताओ, खुल के। बात ऐसे न है, अब तक बियाह नहीं कराओ, हाँ? अब जब बियाहे के बात चलत हो ना, तो हमरे बियाहे के जून गैस महंग होइ गया, पेट्रोल महंगा होइ गया, डीजल महंगा होइ गया, सोना महंगा होइ गया। महंग तो भवा तो भवा, हाँ, बंदी चलत बा कि सोना मत खरीदो, फालतू में डीजल पेट्रोल मत उड़ाओ, गैस कम खर्चा करो। वो तो ठीक बा, बिजली बत्ती बतावा ला। देखा कल्लू, ये वैश्विक संकट है, समझा? हाँ, वैश्विक संकट हमने नहीं समझ में आए। यही तो कही थे, चार अक्षर पढ़ लिए होते हो तो आज इन दिन देखे के न पड़ते। पूरे विश्व में सब देश के ऊपर जो संकट बा, वो का वैश्विक संकट कहते, समझो? हाँ, खाली अपन देश में संकट नहीं आए बा। हाँ, रही बात तेल, गैस, डीजल, पेट्रोल, हाँ, तो एकर है आर्थिक नुकसान हर देशे के होत बा, समझो कि नाई? रास्ता बंद बा, लड़ाई छिड़ी बाटे, हाँ, आवत नाही बा, कम खर्चा करो। अरे तो कैसे कम खर्चा करें यार? सोनवा आवत बा का वही रास्ता से, हाँ? सोना तो अपन देश में बा। देखो, जितना कहा जाए उतना करे जाए। हाँ, सरिया खरीदे का औकात नहीं बा, टर्रा नहीं सोना खरीदे बरे। चला, तोहार कहना मान लेते ही, सरिया खरीदे का औकात नहीं बा, चला है सोना खरीदे, लेकिन डीजल पेट्रोल खरीदे के तो औकात बा। अरे तो डीजल पेट्रोल पीबा का? ना तोहरे लगे मोटरसाइकिल बा, हाँ, ना तो ट्रैक्टर बा, ना ट्रक बा, का करबा? पीबो? पियब ना पियाउब। केका पियउबे बे? अरे मर्दवा, एक नंबर के चोंगे हो का यार? हाँ, अरे डीजल पेट्रोल मिली ना तो बियाह बारात कैसे होई? हाँ, बियाहे बारात में चला होई, जम के पूरी खावा जाए। हाँ, आ केहू के गाड़ी में, अपने पास गाड़ी नहीं बा, केहू के गाड़ी में 100 रुपया पेट्रोल डाल के दौड़ के चला जाए, आ भन्न से खाए के चला आवा जाए। हाँ, अपने घरे सोवा जाए। वहाँ सोवे में का दिक्कत है? काहे भाग के अउबो? वहाँ सोइ जाओ ना, तो मोबाइल, घड़ी, पर्स सब गायब होइ जात है। हाँ, मान ले कौनो लड़की लाइन दे दिहे, तो ओका बरे नहीं रुक सकता सुबेरे भर। बड़के पप्पा, मूड मत खराब करो, उ जमाना चला गवा, समझक नहीं, मुद्दे से भटकाओ मत। हाँ। बहुत गलत होत बा, बहुत गलत होत बा, बहुत गलत होत बा। यही सारे चंडाले के कमी रहन। एक खिन त बा, यह मूड खराब करे बा, यही कमी रहन, यहू आ गया। आओ, आओ, तहूँ तांडव कर खोपड़ी पे। करे सुखवा, तोरे साथे के गलत कहे बे? प्रधानमंत्री और का। ए हे, गांव का प्रधान पूछबे ना करते हैं। प्रधानमंत्री इनके साथे का गए? तोर मेड़ ही काट लेहन कि बिगहा जोत लेहन बे? बिगहवा तो एक दिन जोतिन लेहन, जानत नहीं यहाँ का तू। पेट्रोल महंगा कर देहन, डीजल महंगा कर देहन, सोना खरीदे पे रोक देहन, हाँ, और तो और विदेश जे जात छुट्टी मनावे, ओका रोक देहन। बतावा लो। अबे सारे चोरकट, कई किलो सोना खरीदबे तई बताओ, कई ड्राम डीजल पेट्रोल खरीदबे, हाँ? सारे नहीं तो कुकुर जैसे लकलकात रहते, दूसरे खिया कुत्ता जैसा कौरा खाए के पेट जियावत हा, हाँ? चला हा महंगाई पे ज्ञान पेलै, हाँ? पेट्रोलवा का करबे बे, हाँ? एक बात बताई। हमका बात और जिन बतावा, समझो कि नहीं? हम सोचे रहे हैं लगन में हमार बियाह फनी, तो कम से कम 2.5-3 किलो सोना, 2-3 धरा चानी खरीदब मेहरारू बरे, बढ़िया से गहना गीठी बनवाउब। लेकिन का भा, महंगाई देहन, महंगाई तो भवा भवा, लेकिन रोक लगा देहन खरीदे में। मतलब कि जौने दिन बियाहवा तय होत, उही दिन इतना खरीदता? मतलब तोहरे लगे पुश्तैनी गहना गीठी नाहीं बा? नाहीं बे यार। मतलब कि तू एक नंबर के भिखारी अहा, हाँ? आगे कुछ नाहीं खरीद सकते हो। चले हम इनका बताई दे कि हमरे पुश्तैनी गहना बा, हाँ? तो दुन्नो एक नंबर के गाँवे के चोर हैं, हमार घर खोद देंगे सारे इन्हन, हाँ। का कहे बे सुखवा? फुसुर फुसुर का कहत है? जौन बतिया के हो सामने बतिया, तेज से बोल। बड़के पप्पा, सुखे काका ठीके कहत हैं। हाँ, हमहू ये सोचे रहे कि यह लगनी हमार बियाह होई, अपने मेहरारू बरे ऐसा गहना, ऐसा गहना, ऐसा गहना गढ़वाउब ना कि जे देखी बेहोश होइ जाई। काहे, सरिया सीमेंट बालू के गढ़वाउते का बे? हाँ? अरे मतलब कि सोना चांदी के, और का? एक बात बताओ, कई रुपया कमात है? कमाई धमाई से का मतलब है? बस बियाह सेट होइ जाए बस, और का? हा हा हा, खाने का भांग नहीं, नहाने का तड़के। नाही, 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 तू हमरे घरे रोज रोटी डाले आवत ना, आटा दे आवत ना। बड़के पापा, दिमाग मत खराब करा, समझे कि नहीं? हाँ, जब बियाहे का मैटर रहे ना, तो बीच में टिप्पणी ना करा करा। हाँ। सही बात कहे कलुआ। तो बोलबे जिन करा बीच में। हाँ, हमार इनका मैटर है। हाँ। सुखे काका, सबसे बड़ी बात यह है तोहरे लिए है कि तू बियाहे के आशा द छोड़। हाँ, बियाह गौन शादी जौन है लड़कन को होता है। हाँ, तोहरे जैसा ना अधेड़ के नाई। हाँ, तोहका लड़की बड़की ना मिली। ना, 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 लड़की मिली। कौनो छुटी छुटाई होए, विधवा उधवा उहै होए, उहै सुखे के पसंद करी, और का, जेका जिंदगी बितावे क होए। चली अपन काम धंधा करी, के बाधई। बनवारी भैया, एक बात जान लेव, अगर हमरे बियाहे में भेंट डालेव, बियाहे के बारे में हमरे उल्टा सीधा करो, तो मोटका भौजी से तोहार पुरबहा के चक्कर के बारे में बताई देबै। अरे तो सुखे, भले जेल चला जाब, लेकिन तोहका गोली मार के जाब। अरे बाप रे, बनवरिया पागल होइ गया बा, भागो। लागत बा बड़के पापा पागल होइ गए, भागो। सारे दू के दुनो फरार होइ गए। हम सुधर क्या गए, दुनिया जालिम हो गई।